पतोहिया। का है अम्मा? पतोहिया कहाँ है? भैया पांड़े कहाँ बहरियान है? का जनी अम्मा, का जनी खेते ओते कहाँ है, हमें पता नाहीं कहाँ बाटे, कब्बे से ना आया है घरा। अरे भैया, खेते ओते कौ दाएं जात है, जवन अगड़म बगड़म बोए है, ओके देखभाल करात है, कियारी वारी टहरबे घूमबे करात है हरदम। अच्छा माई, हम जात हई खेते, जात हई, अबे देख के आई तो बताई। यस कहत या अम्मा, जैसे कई दिन से खेतवा ही नाहीं गया हा तू। नाही पतोहिया, कई दिन से खेते नाहीं गए हैं, ये ठंडिया बहुत रहत, एक मारा हिम्मत नाहीं कहत जाए का। तब जाइत नाहीं, नाही जात रहन जब घमवा खुलत रहा। अब कहिए से गए नाहीं हैं, हमहू कुछ पता नाहीं ना खेते ओते का भवा, का नाहीं भवा। तब तो अम्मा, जब तुहू नाहीं गया हा, तब तो खरबर भवई हुए, जब तुहू नाहीं जाती खेतवा, और पांड़े नाहीं जाते, हमहू कहियो नाहीं जाइत। ऐ भवानी के जाए फूंका परे, अखर भवे त भवे, का करी, हमार हिम्मतिन नाहीं कहत कि जाई खेते बारी, वहीं निराई उराई, वहीं खेते के रही, का करबै करी। संझवा कही थी सबेरे जाब, सबेरा बहुत ठंडी हुअत रहत, हमार हिम्मतिये नाहीं कहत, का करी। ऐ चल दुल्हनिया दे दुई कवर खाई, अब्बे भैया इहे बतउबै करिहें। माई, ए माई, कहाँ गए माई? पढ़ैनिया माई कहाँ चली गई रे? अरे घरहिन मा हैं अम्मा, खाए बैठी हैं, कहाँ जइहें पुरनिया मनई ठंडी में। अरे खेतवा गा रहे, मटरिया उटरिया फुलात बा कि नाहीं, टमटरा उमटरा फरा बा कि नाहीं? अरे पढ़ाइन, खेतवा मटरिया बहुत बढ़िया फुलान बा, देखे पर नीक लागत, उज्जर उज्जर फुलवा बाटे, बहुत जोर फुलान बा। और टमटरवा बहुत बढ़िया फरा बा, झोप्पा ही झोप्पा लदा बा एकदम। और एकदम बहुत टमाटर पाक बा, लाल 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 लरी भवा खेतवा में एकदम, ओका तूरे के बा। मनई वनई हियरी लिया, फिर तूरी लिया, जा लइ जा मंडी पहुँचाए आवा। मना कहे लइ जा मंडी में बेच लावा, एक्के दिन में छुट्टी पाए जाबा, और नाही तो बाजार लइ जाबा, कई दिन लइके जाबा। मना कहे बाजार लइ जा, मन कहे मंडी, जे तोहार मन कहे। अरे तो माई पुरनिया बा, नाई खेते ओते जाए पावत, पढ़ाइन तुही चली जा करा खेते ओते, टहर घूमि आवा, देखि आवा खेत वत, तोहरा नाई जाए के मन कहत। पढ़ाइन, घर के काम कइ लिया हाली हाली, अब जात हई देखब केहू मिले उले तो आज तूर लिया जाए, बिहान मंडी पहुँचाए दियब, और नाई 2-3 दिन रुक के तूरा जाई। का जनी हमार भैया गवा खेतवा टहरे घूमे और लौट के अउबे नाई किन, कहूँ वहीं बतलाए लाग, इनका बतलाइन में ध्यान रहत है हरदम। घर से निकरा होइहैं, केहू मिला होए, वहीं बतलात होइहैं, वहीं खेतवा न पहुँचा होइहैं, त का लौट के आवे। अरे पतोहिया, खेतवा से लौट के आए भैया कि नाहीं आए, वहीं हैं? नहीं अम्मा, आए हैं। कहत रहे मटरिया बहुत बढ़िया फुलान बा, टमटरवो बहुत फरा बाटे, पाकव बा, तूरे लायक बा। गा हैं मनई हियरे, मिलिहैं मनई त आज तूरिहैं, नाहीं त कहत रहे 2-3 दिन के बाद तूरा जाए। चला ठीक बा, बढ़िया फरा बाटे। जिज्जी है हो? हाँ ललका बहिनी, खाना वाना खाए लेहन, आ खाए के ही घमा रहा, हम कहन लावा यहीं बैठी किंची गरमाई। जिज्जी तू तो घामे बैठी है, जैसे जान परत बा जड़ाए गया बहुत जोर से हो। अरे बहिनी, खाना बनायन, खाना बनाए के चली गयन बैरही खेतवा टहरे। और वहीं से आए बहिनी, खाना ठंडा रहा, खाए लिहन, ठंडा पानी पी लिहन, मारी हमरे जूड़ी आए, मन कहिस वल्ली जाई, लेकिन घमवा रहा, हम कहन लावा घमाई ली थोड़ी, तब्बे जाई वल्ली। ललका बहिनी, टहल बूत कइ लिहू? अरे जिज्जी, खाना बनायन, खायन, नहायन, छाटेन, माजन, धोयन, सब काम कइ लेहन। अबहीं छुट्टी पायन, हम कहन जाई किंची जिज्जी खिया टहर घूमि आई तब आई। का करे जिज्जी, जियरा नाहीं मानत, जब रोजे बोला बतलावा जात है, बिना मिले रहाइस नाहीं हुअत। हाँ बहिनी, हमरा तो मना कहत रहा आवे तोहरे घरे, लेकिन हमरे खायन जूड़ी आए रही, हम कहन लावा घमौनी कइ ली थोड़ी देर, अब्बे वल्ली जाबे, तब अब्बे जाब। भले आइ गऊ बहिनी, आवा बैठा। बैठा ललका बहिनी, खटिया बैठ जा, का करे खड़ी है? तू तो ललकी जिज्जी जैसे मंतर पढ़ाई बैठी है। का कहे दखिनाही? कुछ कहे है? या ना काई दिया खा बहिनी दीदी, यही तो जैसे सुनबाई नाई करतीन, जैसे बहिर होइ गइन का जनी ललका जिज्जी। हमरी जान ललका जिज्जी मंतर वंतर पढ़ती हैं, तब भाई सुनात नाई न इनका कुछु। अरे ललकी बैठे बैठे औंघाए गए है, सुनती नाई है कुछु। जिज्जी का कहती है, कुछु हमें सुनात बा बनन बनन। अरे तो बहिनी ऐसे बैठी रहा जा तीनों जनी। जिज्जी अपने दुई जनी बैठी है और ललका दीदी तो सोए लेती हैं बैठे बैठे। का कहती है दखिनहा? सुआवती नाई कुली हैं, सुनत तो हैं तोहरे सब बरबरातिया। जिज्जी टहल वहल कैले हुआ, चला खेते ओते टहरि आवा जाए, टहले छुट्टी मिला बाय। अरे त ललका दखिनहा बहिनी, पाड़े के टमटरवा यस फरा बा, यस फरा बा, झप्पई झप्पा, झप्पई झप्पा, एकदम पाक के लाल लरी भवा बा। हे जीजी, यस ना ठिकाए। चला तीनों जनी झौली लइ लिया जाए, अउ वही झौली में तूर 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 भरि लिया जाए, लइके भाग आवा जाए। देखी न पइहें, अनियारी में तूर लिया जाए, जैसे अंजोर हुए लगे तैसे भाग आवा जाए। हाँ जिज्जी, ललका जिज्जी फुरई कहत हैं, चला तीनों जनी तूर लावा जाए। अरे जिज्जी, टमटरवा गलका बहु नीक लागत है, बहु नीक लागत है। एकदम चटपटेदार गलका बनाए दिए टमटरे के ना, एकदम मजा आ जात है जिज्जी, चला तूर लावा जाए। अरे ललकी दखिनाई, हमका टमटरवा चटनिया बहुत नीक लागत है। जवन वही तउआ तड़का लगाई छनन वनन बनावत ही ना चटनिया, अरे एकदम मस्त लागत है, मजा आ जात है। चटपटेदार चटनी बनाए लिए, बढ़िया खाए, बढ़िया मजा आ जाए। बहिनी दीदी जात हई हम पाड़े के चोराए टमाटर तूरे, और जे जे देखत होई बतावत न जायु। अरे दखिनाई, ललकी जिज्जी, का होइगा देखता? अरे दादा, हमरी जान, जिज्जी के दौरा आइ गवा, का जानो अब का होए जिज्जी। मोटकी जिज्जी के दौरा आइ गए, यही खेतवा में, का करा जाए? जिज्जी, हे जिज्जी, उठते ना जिज्जी, का करे वाली है? हे ललका जिज्जी, हमें लागत बा जिज्जी ढेर के खाना खाए ले रहे, इनके पेट फूल आए। अब बोलती ना आया है, का जनी कौनो बीमारी आई के, का करा जाए? अरे दखिनाई, का करा जाए, लेके जायु न पावा जाए दोनों मिला। अब केहू आ जाए देख ले त का कहे, ये तीनों मिला कानी चोरी करे आए रही। ललका जिज्जी, चला हाथ पकड़ाए के जिज्जी का बैठावा जाए, पे जान सही हो जाई है। जिज्जी, काहे को ली गए रही हो खेतवा में? ए बहिनी, बहुत जोर भूख लाग रही, खनवा कस के खायन, अब वल्ले नहाइए ना, समथाने नहाइए ना, और खाए के चलते बैठी रहन, तोहरे दोनों जनी आयु पहुँचू, और बलाए के लेके चली आयु बहिनी। अरे टमटरवा खेतवा में पहुँचते भरे हमरे इतना तेज गैस बनी, खेतवा में उल्टी गयन बहिनी, भले तीन दोनों जनी हमका उठाए लियो, ठीक होइगा, नाहीं तब्बे पाड़े आए होते, देखे होते, तब्बे अपने तीनों जनी के ले जाए कोई थनवा में बंद करते। तूरी लिया जाई बहिनी, चला तूरी लिया जाई, पाड़े का टमाटर चला तूरी लिया जाई। तूरी लिया जाई जिज्जी, चला तूरी लिया जाई, पाड़े का टमाटर चला तूरी लिया जाई। तूरी लिया जाए हो जिज्जी, तूरी लिया जाए, चला पाड़े का टमाटर तूरी लिया जाए। तूरी लिया जाए हो बहिनी, चला तूरी लिया जाए, गौरा घाट के बाजरिया मा बेच दिया जाए। तूरी लिया जाए हो जिज्जी, चला तूरी लिया जाए, गौरा घाट के बाजरिया मा बेच दिया जाए। तूरी लिहल जाए हो जिज्जी, चला तूरी लिहल जाए, यही टमटर कई गलका अउ चटनी बनाई लिहल जाए। तूरी लिहल जाए हो बहिनी, चला तूरी लिहल जाए, यही टमटर कई गलका अउ चटनी बनाई लिया जाए। तूरी लिहल जाए हो दीदी, तूरी लिहल जाए, चला पाड़े का टमाटर चोराई लिया जाए। अरे हे दुइनो दीदी, भिनसार होत बा हो, अब्बे केहू खेते ओते बहिरियान रहे तो जान जाए तो अपने सबका लागी, चला भाग चला जाए लेके टमटर जौन तूरा गवा, देखतिया भिनसार होत बा। हाँ, हाँ, ललकी दखिनाई, चल भाग चला जाए, चल। अरे जीजी, चला भाग चला जाए, नाहीं तो जो देख ले केहू पता पाई जाए यहीं गावत यहाँ बैठ के, तो वैसे जान जाए कि हाँ, नहीं ललका दखिनहा आए रही तूरे। हे बहिनी, जे वीडियो देखत होयु, पाड़े खिया बतायु ना बहिनी, तुहू का गलका खवाई दिया, चटनियो खवाई दिया बहिनिया, बतायु ना बहिनी। बहिनी दीदी जे देखत होयु, टमटरवा तूरत हमें, केहू जनी बतायु ना पाड़े खिया, और गलकवा और चटनिया तोहरो सब जनी खवाई दिया बे। हाँ भैया बहिनी जे देखत होए हमरे सबका तूरत, बतावत ना जाए, बहुत बढ़िया गलका बनाऊ, बहुत बढ़िया चटनी बनाऊ, चटपटेदार, और सबका खियाऊ, तोहरो सब जने खियाई दिया बे। भाग चला जाए हो बहिनी, चला भाग चला जाए, नाही त पकड़ा जाए तो बहुत ही कमाल हुए। हाँ तो भैया और बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए अगले वीडियो में। और भैया बहिनी हमरे चैनलवा का लाइक किहा, सब्सक्राइब किहा। और भैया बहिनी एक बात और न भूल्या, वही लाल लाल घंटी टांगी हुए वका जरूर दबाई दिहा। भैया बहिनी लाइन में लाग रहे, ऐसे हमार वीडियो देखा किहा, गाना सुना किहा, और भैया बहिनी हमरो सपोर्ट किहा।